यार, जो नाहीं देखाई देत यार, कलिहाँ बाबा कहिन ना जोखने क हियरो, कलिहाँ से ओका हियरा जात है यार, कहूँ देखाई नाहीं दिया, वो हरे हियरा गए, वो और बताई ना। जोखना कलिहाँ गायब कहाँ होइ गया? वह घरा देखात है, चलो वहीं कोई यार, वह घरा वह बैठा है, चलो उन्हीं से पूछा जाए, बहुत हियरा वरा गए। पूछ ले जोखन। अरे भैया, कहूँ जोखन का देख्यो है? अरे भैया, हमें नाहीं मालूम है, कलिहाँ परदेस से आए हैं, और वो घरा हो जाओ, वहीं देखो, वहीं मिलिहैं। कौन वो घरा हुआ? देखे हो तो अरे बता देखे हो तो बता। नाहीं मालूम है, वो घरा हो, वहीं मिलिहैं, जाओ। गाँव वाले बहुत परेशान हैं। चलो भाई, वहीं देखा जाए। कोई है कि ना हो? चलो देखा जाए, कोई होबे करे। चलो यार, देखा जाए, यही घर पे है यार। हाँ, यही घर बताई ना, देखो है कि नहीं। अरे कोई हो, ओ भैया, ओ भैया, ओ भैया। क्या हो भैया? बैठो, तोरे लगा आए ना। का भाई? अरे कहूँ जोखन का देख्यो है? जोखन वहीं श्री राम मंदिर, राम जानकी मंदिर के पिछवा जौन वो पुल झलिया है, कुआं है, वहीं बैठा है। अच्छा, वो मंदिर के पिछवा जौन झलिया है? हाँ, हाँ। झलिया में है? अरे हमरे गाँव वाले बहुत परेशान हैं। हाँ, हाँ, बगलिया है ना एक कुआं, वहीं है, जाओ मिल लो। चलो वहीं देखा जाए। चलो तो फिर देखा जाए, वहीं बताई नहीं। चलो। ए, हाँ भैया। हो, जोखना किया रहे तो आओ, चलिए। चलो, चलो, वो जोखना परेशान कई के रख देस हो। मिलत ना है, चलो, हेर लावा जाए भाई, यार, बहुत परेशान हम यार, चलो, चलो, ओका सारे हेर के लावा जाए। लागत वह बैठा है। हाँ, वह भैया। ए, जोखना! जोखना! कहाँ लुकान हो कलिया? कहाँ लुकान हो? तोहे कलिया से रही, कत्ती परेशान हो। यार हमरे। अरे हम ज्यादा काल से हम गाँव में नाहीं रही थे भैया, गाँव वाले भगाए दीन ना, जब से हम गाँव में नाहीं रही। तो चलो, चलो, तुम्हारे चलो, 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 काम है। हमारे हियरा जात है यार। कहाँ चली भैया? चलो वही, चलो, थोड़ा काम वही ओर जाए, चलो। तब ये हमरे परेशान हैं हेरत हेरत यार। कहाँ लाए भैया? हम ना जा भैया। ए, पकड़ भैया, पकड़। हम ना जा भैया। हम ना जा। अरे मानो यार। बांधो, भैया। बांधो। है, कहाँ लेके आए हो हमें? ले चलो, बाबा। हम भैया, हम ना जा पाए। बांध कैसे ना जाइए? अरे बांधो यार। हम ना जा। बाबा, बहुत कष्टी से पकड़ के लावा गए बाबा। बहुत कष्टी से पकड़ के लावा गए। बैठो, बैठो, बैठो। बैठाओ, ये बैठाओ। ए, बैठाओ यार। बैठाओ। बैठाओ। ए, बैठाओ। बैठो बच्चा, बैठाओ, बैठाओ। बैठाओ। बैठाओ ना, शांत करिए पहले, बैठाओ। शांत कर बाबा पहले। अब बताओ तो, क्या मिला है तोरे साथे? बता, जे मिला है, बला नहीं लागे, बला बाबा कुल मिला, बला जे मिला है, बला, बला तो मैं शांत कराएंगे। क्या मिला है? हमरे आठ मिला है। झूठ ना बोले ना, पटना भस्म कर देबो। हम झूठ नाहीं बोली था। हाँ, जल्दी। हाँ। कितना मिला है तुम्हें? बताओ। हमरे आठ जने हन, हमरे दोसवा कहिया गौवा भर सतावत रहे। काहे का? ओका मारत रहे, हम जगाई थी वो। गौवा भर सताइबे? अच्छा, सताइबे। लड़कियां बच्चन का सबका कच्चा करा। सबका कच्चा करा, मार डाला सबका। सबका तबाह किया है। हाँ, हम तबाह करी नहीं, हमरे दोस्त कहिया, हम हो कहिया। हमार कुछ चलाए थे वो। मामूली बाबा। हमार कुछ चलाए थे वो। मामूली बाबा माने कुछ चलाए। बहुत बाबा देखे हैं हम। अब शांत होबे कि ना शांत होबे? अब बताओ, अब बताओ, कई जने हम? काहे लिए सतावत रहे? लड़कियां बच्चन सबका से सतावत थी। बताओ तो, अब का चाहिए? का अगरबत्ती सुंघाओ तो बताइए, लागत है कि चला गए, फिर शांत हो गए। बताओ। तोरे दुई मिला रहे हो, भगलुआ रहत रहे, तोरे दुई मिला साथे संगरी रहत रहे हो गाँव में। तोरे आराम से रहत रहे, तोरे का क्यों कुछ कहत रहा? हम्मे सताई नहीं। क्यों कुछ नहीं कह रहा, आराम से हमरे तो सब सताई नहीं। हिसाब से तोरे करत रहे हो। ओकरे बाद में तो गाँव वाले का सतावत ही। हमरे दोस्तवा के मारि के गाँव से भगाई दीन ही। ई बताओ, तोर इच्छा का है, तोका का चाही? हमें? तोका का चाही? हमें वह चाही, जौन रंडिया लाग रहा था, ओका लमन चूस कहा था, जौन चूस लियो भूत भाग जात है। तोका यही चाही? हाँ, हमें वह चाही। तोका जौन चाही, जौन सब मिलत है, तोका तुरंते मिलत है, यही लागे मिलत है, यही लागे दी। हाँ, बिल्कुल यही लागे चाही। एक सेकंड का मोहलत ना मिले। हमें मौका नहीं चाही। तुरंत गाँव में, काहे मतलब है, गाँव वाले का तबाह ना करते। हम नहीं तबाह करबे। बोतल में बंद करते, या ले, हाँ। बोतल में बंद करा का। ले पकड़ा का, बताई थे, ले। ला, का बांध दे लागे। अरे का ले चला नहीं हुआ। बस। तो बाबा, अब तो हमरे सब जाए सका जात है, अब तो ना आई? हाँ बच्चा, जाओ बिल्कुल ना, अब तुम्हें कौनो समस्या ना आई, अब वो चला गया है। बस ये है, काहे मतलब है, तू गाँव वाले का अब केहू को नहीं सतायू, काहे मतलब तोहरे गलत किया रे। हाँ बाबा। अब जा सकत हो आराम से। राम नाम सत्य है, यह जीवन ठीक है बाबा, ठीक है।